बिस्सा हम्मे दे दो। का हो? हम 100 रुपया काट देब। 100 रुपया बिस्सा? 100 रुपया बिस्सा काटी थे। सस्ता है बाकी। तब काट दे भैया, पूरे गउँवा वालन के बियवा हम कटवाए दी। का बताई यार, जब से पानी बरसा तब से सारे मजूर चील्हिक मूत होइ गए। सुबेरे बस हेरत हेरत थक गए, एको मजूर नहीं मिले, तो इतना महंगा है मजदूरी। चली भैया, कोनो दूसरे गाँव वाँव पर देखी कहूँ। सारे इतना महंगा मजूर होइ गए, जौन 100 रुपये के तरसत रहे, वो कुल साले का आज 500, 600, 400 मांगत हैं। तो चली कोनो दूसरे गाँव में यहाँ देखी यार। का हो जोगेंदर भैया? बढ़िया है भैया, सुबेरे से मजूर हेरत हेरत थका जाइत है बापू। यार मजूर तो हमहू हेरी थे यार, चलो मिलके ढूंढा जाए चाहे। बहुत परेशान होइ गए यार, बहुत भाव चढ़ा हमरे गाँव में तो 400-400, 500-500 रुपया मांगत है बिस्सा। बहुत बुरा भाव चलत है आजकल साले खेतों में। बारिश का होइ गवा, तब से बहुत परेशानी बाढ़ गवा यार, एको मजूरवे नहीं मिलत। चलो मिलके ढूंढा जाए। चलो भवानी जोत गाँव में देखा जाए, क्या मजूर मिल जाए। चलो, चलो जोगेंदर भैया। चलो। भैया, अरे इतना कचाए गएनी कि धान के बैठौरी मइहाँ। हाँ। यह हमारा कहा था कि अगले साल से खेतिए ना करी, छोड़ दी। वो तो खेती उती बेच के कोनो दूसर बिजनेस कर डारा। हाँ, साले कोनो धंधा पानी कर डारा जा तो सही रहा। हाँ, लेकिन ये खेती नहीं सही है। खेती बहुत बेकार, मजदूर ढूंढई, करो, लड़वा, झगड़ा, सब करे। बड़ा दिक्कत है यार। बहुत प्रॉब्लम है। हाँ। है सारे के यहाँ कोनो पनियो नाहीं लावत है, पुछैया है नाहीं, और खेते में पठाई देन है। इतना दूर खेत है कि नलो नाहीं लागे कि पानी वानी पी ली। अरे 450 देनी जैसे सारे खरीद लेन है। से बढ़िया घरे बैठित, बप्पा का पलझाइत, 10-20 रुपया लइके गुटखा पानी खाइत। यही सब काम हमसे अब ना होइ पाई भैया। कि तो पहिले कहि दिया, लाओ दुइ प्लेट बिरयानी और चार पाँच बाटल पानी धइ जाओ, पिए ही। मजूरी हमसे अब कहीं मिली? जाए थे दादा कहि देब, हमसे मजूरी वजूरी ना होई भैया। जोगेंदर भैया, आवाज कम मजूर। अरे यार, मजूर तो है, लेकिन वह रेटवा लियत होइहैं जौन गाँव में चलत है, 400-500। अरे चलो देखा जाए, दाम दुकान बैठावा जाए, कम पैसा तुरंत ले ली हमें। अरे वो लगा है, बिया हुआ काटत है पहले से यार, वो का अरे तो पूछे में का जाता है, पूछा जाए, देखा जाए। चलो पूछा जाए, देखा जाए, बिया और का करी थे। पूछ लियो, पूछे में कहाँ भर्ती लागत है, हाँ? कम पैसा तुरंत लिए हैं सरो। नहीं तो जान पहचान के लागत है भैया। और भैया लड्डू भैया का हाल है? ठीक है जोगिंदर भैया, और बताओ का हाल है? अरे हाल चाल भैया कुल ठीक है। मजूर हेरत हेरत मरा जाए थे, बताओ तोहरे रहते हुए, और हम बर्बाद हो जाए, बार खेत उतना बैठाए जाए। काहे नहीं बैठाए जाए खेतवा तहार? बताओ कहिया बैठावे के है? बियवा काटे के रहा, बियवा कट जा तो सही रहा, ठेकावे रे। तो भाई बियो नहीं कटवायो? बियवा खाली काट दो बस, बहुत है बाबू। चलो काट देबे। कहिया से काटे के? एनहु काटे के, एनहु काटे के, एनहु काटे के, और दो चार ठो तुहें देवाई देबे। तो लागत है बड़ा बहुत समय लाग जाए, बड़ा पाल्टी दोनों जन के मिली। ओकर बात नाय है, तू कमवा करो, तुहें काम में नाय कमी रही। हाँ, तो हमें कमवा दो, हम तो करबे। चलो कहिया से काटे के है? ये बताओ कि मतलब कुछ रेट पानी बताए दो, अब आपस में यहाँ बिगड़े ना। अब 450 रुपया देन है। यार, तो आए रेटवा बतावा था यार। ये बताओ, सुनो, ये यार, खास के हो, घर के आदमी हो, कहूँ इतना बड़ा आदमी तो हम आए हैं कि हाँ, समझित है, समझित है बतिया। दे दियो, सही रेट लगाइ लेब, लेकिन एकरे खातिर ना दियो पैसा। ठीक है। सार सुबह से बलाए ली सी, जा रे हक गए। हाँ। और पकड़ लाई के बैठा दी, दतुइन करे हन। हाँ। देखन ना मुँह सुग्गा पानी ना पियन है। चलो तू 150 कम दिहो, लेकिन नाश्तो पनिया टाइम से भेजावा कर। अरे, और तोहरे दोनों जन के बैठाए देब। नाश्ता पानी में ना कमी है। हाँ। तो 300 दे दिया जाए। ज्यादा हो जाए। नाय मालिक, घाटा लग जाए 300 में। अरे, अब वापस करे के यह कुल करबो? ना, 380 रुपया दे दियो। कितना? 380। अबे! सुनो, ना 300 और ना 380। हाँ। हम कह रहे 325 रुपया लेते। नाही घाटा लग अरे यार, तू बढ़ावत काहे हो यार? 25 रुपया दे। नुकसान हो जाए भैया। चलो, 350 दे दो मालिक, गरीब आदमी। अरे यार। नाही, अब इनसे साढ़े चार। पहचान के समाचार। अरे, 100 रुपया कम कइ देने बाबू, बहुत करेन। समझो, घर में करे थे। 350 दे दो, काल से आ जाओ सुबह यहाँ काटे और नाश्ता वास्ता तैयार रखियो। सुबह बस आ जाओ। हाँ, सुबह यहाँ 6 बजे पहुँच जाओ तोरे खेतवा। हाँ, ठीक है, तुका नाश्ता पानी सब मिली, 325 पट्टा। लेकिन एकरे घर ना रखियो, सुबह सर पानी ना नहीं, नहीं, वो करे गति ना रे, टेंशन, कौनो दिक्कत ना है। अरे, एक डब्बा मिनरल वाटर धई दे तोरे। हाँ, धई दो, हम पिया करा, वो बियली रख दियो। 2 किलो, हम भेली पानी पिया करब। ये तो यार, जौन खमकीसी उतना खाई ली, तो हमन के कम कराए मतलब का है? अरे, ये का तो रोड़ा वोड़ा धई देबे, इतना उतना भेली, अब तू 2 किलो भेली। अरे, तोहरे घर जाए तो पानी नाहीं पियो, तो घर के आदमी समझ के पियाओ। अरे, तो ठीक है, मुर्गा उर्गा कुल खवाई, लेकिन घर के बात अलग है। अब देखो यार, हमरो सब गरीब आदमी, कोनो बड़ा आदमी अच्छा, चलो, कम दे दियो, लेकिन जाए कमवा। तहर बैठा जाए तो आखिरी दिन मुर्गो खोइबो। हाँ, ठीक, ठीक, खा लियो, अरे, दरुइया पियाए दे भैया। नहीं, दरुइया नहीं पीते, मुर्गो चलो, चलो भाई। मुर्गो। हाँ, ठीक भैया, सुबह रही बाबू। हाँ, ठीक, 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 ठीक। सुबह यहाँ आ जाओ भाई। हाँ। हो, एक बात हम तो बात करके। भैया, मजूर तो बहुत बढ़िया फिटिया गए। हाँ, सस्ता में निपट गवा। सस्ता में निपट गवा गए। लेकिन एक बात ही कि मुर्गवा मांगी थी लास्ट में। हाँ यार, ये तो साला 400-500 छुई जाए वैसे। अरे लास्ट में पैसा काट लिए इनका, दिहे नहीं जाई। और मैं हम लोग खा ले जाए। 1000 रुपया काटा जाए, बढ़िया घर भर खावा जाए दबाए के। पियल के खावा जाए के बाद में चला जाए। चलो, देखा जाए सुबह हुई। चला भैया। चलो भैया, कम से कम मजूर मिल के बड़ा परेशानी बहुत परेशानी, बड़ा परेशानी, दुख दूर होई यार। हैं? यहाँ कहाँ से लोग बरसात में सुग्गा उपास करत है, तो हमें चाय बिस्कुट पिए ले धरित है। दिमाग है तो इंसान कुछ भी कह सकता है भाई, दिमाग ना है तो उपासे मर जाए। दिमाग लगावे पड़ता भाई, इतना दिमाग ना हो तो पब्लिक को गांड फाड़ दें। बहुत बढ़िया चाय बनावत है भैया, माने के पड़ी। पी लियो भैया, सुबह से मरा जाते हैं मजदूर हेरत हेरत। चलो भैया, चाय पी लिया जाए। चलो भैया, पी लियो ना तो साला सुबेरे में थक गवा मजदूर हेरत हेरत। बाहर में बैठो यार, अंदर में बहुत गर्मी है साला। हैं? मजूरवे तो मिल गए। सस्ता मिल गए ना। हाँ। भैया, दो चाय दे दो। नमस्कार साढ़ू भाई। हाँ, बाकी तो सब बढ़िया है। यह मजूरन खातिर परेशान रहेन यार। हाँ, 450-500 रुपया तो चलते है भैया। अरे, एक तो पहचान के आदमी मिल गए, वो 300 रुपया भैया मान गए। हैं? हाँ, हाँ, 300 रुपया पूरा काट दी, पूरा भैया, वो एकदम जैसे चाहे तैसे। हैं? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है भैया। 300 रुपया लेते तोरे गाँव कटाई? 300 ना है भैया, 500 लिया था। वो तो मतलब पहचान वाला हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ। तो हमें दे दो। का हो? हम 100 रुपये काट देब। 100 रुपये बिस्सा? 100 रुपये बिस्सा काटी थे। सस्ता है बाकी। तब काट दे भैया, पूरे गौवा वालन के बियवा हम कटवाए दी। अब गौवा वालन कटवाओ, चाहे जहाँ कटवाओ, हम 100 रुपया बिस्सा काटी थे। मालिक, काम करो। अरे वही तू कापी है, लेकिन वही निकाल के लेके आओ तो कापी और कलम। कापी ना, स्टाम्प पेपर साइन करो। अरे हाँ, स्टाम्प पेपर पर सब साइन कर देबे, जाओ। लिख के दे, 100 रुपया बिस्सा कटबो। लिख के तुम्हें देबे यार, 100 रुपया बिस्सा काटबो। कापी कलम है, लेके आओ। हाँ, वही जो कापी कलम ले, हम साइन कर दी। हाँ, साइन करो, लेकिन पूरे अगर तो 100 रुपया बिस्सा कटबो, पूरे गाँव में बियवा कटवाए दियो। तो ठीक है, हम 100 रुपया बिस्सा काटी थे, कटवावे का है? हाँ। हाँ। चलो ठीक है, तब काट दे भैया। और कुछ? और कुछ नहीं। तो तू 100 रुपया बिस्सा झूठ झाल लेबो? और का झूठ झाल लेबे? हाँ। लिखित में दिए के पड़ी। लिखित में लियो नहीं तो भैया। बिहान भाग जाओ। बिहान ना भागब, तो ये लोग खुद भाग जाइयो। नहीं, नहीं, 100 रुपया, हाँ। अरे, पूरे गाँव में बियवा कटवाए दे, मर्दे का तो 100 रुपया बिस्सा, हाँ। 100 रुपया बिस्सा हम काटब। रुको। हमार नाम है बड़कन। हाँ। बड़कन 100 रुपया बिस्सा। लेव, साइन करो। साइन एक शर्त पर करब। हाँ। साइन इस शर्त पर करब कि कितना तोहार काटे के है? 12 बिस्सा। 12 बिस्सा। और लगभग पैसा नगद लेब तब काटब। अरे, कमवा तू करो, पैसवा ना मिली तब ना रे, बाकी मजदूर की तरह हम ना ही हन। हाँ। पहले पैसा लेब तब काम करब। सस्ते में काम कराओ भैया, बाद में पैसे ना दियो। तो कुछ एडवांस दे तब भैया साइन करना तो हम जाइत है। रुका रहो, पहले समझ लेते हो। 100 रुपया बिस्सा है, रुपया बिस्सा कहाँ है? कितना बिस्सा हुई? हाँ, बस 7.5 बिस्सा तो है। हाँ। तो 7 बिस्सा। 7 बिस्सा इनके भैया, 12 बिस्सा हमारा है। हाँ, तो तोरे लोग नगद पैसा देउ, तब हम साइन करब। एडवांस ले लेव, बाकी हमार बात। नहीं, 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 हम पूरा पैसा लेब। झूर झार तू लेबो ना। झूर झार। आदमी ना केहू पानी ना दीन, तब दाना ना दीन, तब खाना ना दीन। पूरा पैसा हमें चाही, तब हम पर साइन करब। 100 रुपया बिस्सा तोहार काटब हम। 100 रुपया अब कहो तो करी, कहो तो चली। नहीं, नहीं, साइन करो, साइन करो। साइन करो। एक हाथ ना, पैसा लाओ भैया। अरे यार, तू करबो सही नहीं है। नहीं, पहले पैसा दो भाई। नहीं दिया जाए। लियो भाई। अच्छा, चल, चल, चलो, ठीक है। फोन पे वगैरह चलावत हो कि नहीं जानत हो? नहीं, फोन पे चलाइत है। हाँ, तो ला, मार दी थे तू, ला। भाई, लागे मार दे। नंबर बताओ, नंबर बताओ। स्कैनर लियो भाई। हाँ, स्कैनर दो, मोबाइल स्कैन कर दो, डाल दो, साबुत वो तो रही। हाँ, हाँ। हाँ, कर दो। हेलो, डालो भैया। 1900 रुपया पहुँचा दे लियो। लेकिन भैया, एक शर्त और हमरो है। हाँ। अब कौन शर्त भैया? तब साइन करब भैया। हाँ, बताओ। लोग काम करे के बाद खात हैं। हाँ। हम काम करे से पहले खइबे, ताकि पूरा दिन काम करे, मैं डिस्टर्ब ना करो, संझक खाई फिर खाना। अच्छा, मने बीच में खाना पानी नाश्ता ना देखे? बीच में नाश्ता पानी ना देखे, पहले खाना देके और यहीं खवा के ले चलो, तब भाई जइबे। हाँ। हाँ, नहीं तो पकड़ो कागज। अरे यार, खवाए ले चलबे भैया, तू खाली काट दियो, बहुत मजूर है डायन दो चार 10 गाँव। नहीं तो पहले भाई खवा के पूरा पैसा ही भर के जाओ। हाँ, तो करबे, हम भर के जाइत है यार, काहे कचुआए डारत है? हाँ, भर दे हो। हाँ, भरी थे, चलो। करो। ए भैया, इन्हें पैसा ले लियो। हाँ, हाँ, ते बोलो पहले यार, बोलो। हाँ भैया, ले ले बाबू पैसा भैया। 1200 रुपया खाना भवा इनके, पूरा जोड़ दीथे। अरे ते रुका रे यार। सही नहीं करो, सही नहीं। सही नहीं कर। ठीक, अब एका लिखा है। अभी हमें पर्चा फाड़ के दे दो। तो दो, हाँ, ठीक है, ले लो। हाँ। और चलो, हमें लेके चलो घरे। चलो। हले, वो पकड़ो। चलो। बहुत सस्ता मजूर मिल गया। हाँ, मिल तो गवा सस्ता। ठीक है। ये तब जा। चलो, घरे लेके चलो, जहाँ काटे पीटे को भैया, चलो बताओ, तुरंत काट वाट के ओके करिए। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, चलो। चलो यार, पैसवा नहीं दिया यार। हाँ। ए भैया, ये बड़कन के कै रुपया खाए बाबू? 1200 रुपया भाई, भैया। अरे बाप रे बाप। भैया, 1200 हम डाल दी थे। हाँ भैया। बाकी तू सुन लियो बात। हाँ, बताओ। जब तक बिया कटबो, तब तक हम एक तो मतलब कुछ दियबे नहीं। नहीं, नहीं, बिल्कुल। ये 1200 रुपया खाए हो, एक हम भरे दी थे। हाँ, वो अपने पैसे कम खइबे, जाओ भाई। और एक तो बीड़ी, तमाकू, ये उटका गुटका कुछ नहीं। कुछ ना दियो हाँ, भाई। ठीक है, चलो। ये तोहार गाँव हो? हाँ भैया। माथा तो बहुत लागत नहीं है। बस जोगेंद्र भैया, यहाँ एक घड़ा रोक दो, हमार घड़ा आइगे। और इनका अपने साथ हम लिया जाओ, अब हम आई थे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। रुको भाई। अरे, उतरे दियो। बैठो, बैठो। ठीक है, ठीक है भैया। बैठो। चल जा। अरे दादा, बहुत गरम है यार। अरे जोगेंद्र भैया, बहुत गरम है भैया। अरे गरम का, बहुत दिमाग खराब हो गया यार गर्मी से यार। ये बताओ, लड़कवा कहाँ गए? होटल में ढेर कुल खाए लितरा गए, हक गए। हाँ। हाँ। अरे बताओ, अरे जो वो लड़को बताए आवा जाए। कौन लड़को? अरे जो बतिया की हो रहा 350 रुपया वाला। अरे यार, हाँ यार। तो वहाँ सुबह यहाँ चलाओ, यहाँ चलाओ। यहाँ दोनों हमारा एकदम क्लियर हो जाए। जान पाई ना, जो 100 रुपया वाला के 300 रुपया में उठाए रहे, तो यहो 300 मांगे लागी। भाव खाए लागी फिर। फिर कैसे देबो 300? चलो बताए आवा जाए, चलो बताए आवा जाए। चलो, नहीं तो साले दिक्कत हो जाए यार। दिक्कत हो जाए। समकिया दिन घास वास। ए भैया लड्डू। और जोगिंदर भैया, का हाल है? बढ़िया है बाबू, तनी भर तोहरे लगे ही चलाए ना। अरे तो हम सुबहिया आए थे ना है खेतम के ही जूनियर। अरे दुनिया काम रहा तुझसे भैया। बात ये है ना कि रहा जो कैंसिल कर दियो, अकेले परेशान हो जाबो। हाँ। और घरा वाले कुल कहीं लड़कवे की अपने बैठाए लेबे, का मतलब है परेशान करे कहीं। अरे भैया, तो तुम दिन गरे बताओ तो तुम दूसर जने आए रहो, उनके यहाँ चला जाए। अब इतनी टाइम बताओ। अरे इतनी टाइम में घरा वाले कहीं भैया तो भाई के तुरंत भागत हम। चलो ठीक है, और हम कहन बताए देना तो सुबह सुबह लेकिन गलत करे हो है। अरे गलत का, ऐसा काम में कमी है मर्दे? बहुत। लेकिन अब घर, हम सोच रहे हैं घर मा मिल गा, बाहरे ना जाए के पड़े। अरे ठीक है, कौनो बात ना है, चलो फिर काम लागी तो बताई, बहुत काम है। चलो ठीक है, गन्ना छलनी उलनी में बताए। हाँ, ठीक। दूसरे के ना हाँ हाँ भरे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ठीक। चलो। बड़कन भैया। हाँ भैया। पियल के नाश्ता करेउ ना? हाँ, नाश्ता पानी बहुत पियल के किहेन। मने कसर तो ना रहि गए? ए, तनको अरे, कसर ना ठूस के खायो। का है तू सिनोर सवार उगल दी का? अरे नहीं भैया, कसर करे चाहिए। दिन भर जौन है हटे के नाहीं है। हाँ। दिन भर का? अब आधा घंटा में कहाँ खेतवा है तोहार? ई खेतवा इनके हुए। हाँ। ई खेतवा हमार हुए। बस आधा घंटा में समय दियो, और पूरा काट डारे आई थे। अरे 12 बिस्सा है भैया। 12 बिस्सा तो तनी ना गड़बाओ, आधा घंटा के हमें समय दियो, अब तोहार पूरा बिया कट के रेडी होइ जाए। अरे भैया, मशीन से कटबो? मशीन से नहीं काटब, अब हमारे पास जो है। अरे ठीक है। वाह भाई वाह। अब हमें काटे दो भाई, तो लोग एक किनारे बैठ जाओ। ठीक है, ठीक है, खेतवा काट दो। यही खेतवा हम काटे, तो लोग यहीं बैठो बैठा जाए। हाँ, बैठा जाए, थोड़ी सुरती उरती बनावा जाए। बैठा रह दे, दुइया ने बैठा। अब तोहार जादू देखावे के टाइम आवा, निकरो फटाक से। ए ले भैया। 5 मिनट देखो यार, कुल धनवा नवा तो हंसिया से काटत है तू भैया। कैसे काटत हो धनिया? अरे ए बाबू, ए। ए भैया। ए बड़कन भैया, अरे का बा हो? किधर बो यार? का बर्बाद कर डालब? अरे तू हंसिया से काटत हो बियवा? भैया, हमरे पास कोई मशीन रहा नहीं, तो ही एक हथियार रहा, ही ले आए। मशीन नहीं रहा? ये तो बर्बाद कर दी पूरा। अरे बर्बाद कर डरबो। बर्बाद का कर डारा भाई? अरे भाई, तू हंसिया से कटबो तो कैसे हमार धनवा बैठी? हमार तोहार का बात भय रहा? धान काटे के बात भय रहा, बिया काटे के बात भय रहा। बिया काटे के बात भय रहा, पर्चा मिलाई लो, पर्चा तू लोग लिखाई लियो। अरे पर्चा के छोड़ो बात यार। 100 रुपया बिस्सा बिया काटे के है, देख लियो। और भैया, हम पूरा काटब, हम ना पैसा अरे भैया, अरे भैया, सुनो, हंसिया से कटबो भैया, बर्बाद हो जाए, बैठेबे कौन मेर हम? बैठेबो कौन मेर? हाँ। काटे के बात भय रहा। अरे बिया उखाड़े के बात भय रहा, बैठावे वाला। काटा जात है बिया। तब कौन मेर? ऐसे एक एक बिया, ऐसे एक एक बिया उखाड़ा जात है, ऐसे, ऐसे। ये मेर करे चाहिए। उखाड़ा जात है एक एक बिया भैया, तभी बैठी खेतवा में धनवा। तो हम तो तुम्हें काटे वाला रेट बता रहे हैं, उखाड़े वाला रेट तो हमरे गाँव में 500 चलत है। ए भैया, ई कौनो बात नहीं भवा है, स्टाम्प पेपर पर लिखा गवा है। हाँ, स्टाम्प पेपर पर लिखा है, देख लो का लिखा है। हाँ, का लिखा है, पढ़ो। अरे भाई, हटाओ का, हम तो लोग के ऊपर कइ देब केस। कुल मिला के पैसा हमरन के रिटर्न करो, हमरे जाई रही ला भाई, तोहार ये हमें ना है। और जवन खवाए पियाए ना, वह वापस करें। पैसा हम भेजाए देन अपने गाँव, और जौन लिखा है पर उतने भर हम चलब भैया, हम पूरा काट के तब जइबे। तोरे लोग के 100 रुपया बिस्सा लिखा है, 12 बिस्सा तोहार काटे के, 7 बिस्सा तोहार काटे के। हमार नाहीं काटे के है। हाँ भाई, काट। ए भैया, हमार नाहीं काटे के है। पैसा वापस करो। पैसा ना मिली भाई, हम पेपर से पर्चा तोरे लोग मिलवा लियो। अरे तो उखाड़े के बात, काटे के बात नहीं भवा। ए पर का लिखा है? का लिखा है भाई? भैया, काटे हाँ, का लिखा है, पढ़ो। काटे के सबे का है। काटना है भैया, तो काटे तो है। अरे तो हंसिया से कटबो भैया, बोइबो कौन मेर हम? तो उखाड़े वाला रेट हमरे गाँव में 500 चलत है। 250 रुपया देगा। 250 नहीं, हमरे गाँव में 500 चलत है उखाड़े वाला। पैसा वापस ले लो भैया। पैसा 1 रुपया नहीं। आज जवन खाए पिए ना, वापस करो। 100-200 जल्दी काटे के, 12 बिस्सा तोहार काटे के, 7 बिस्सा ना, हमार नहीं काटे के भैया। हमें बर्बाद नहीं होके। 1 रुपया नहीं वापस करब, तो लोग ऊपर कइ देब केस, हमार पूरा पैसा जोन है, और 12 बिस्सा तोहार हम काटे दी से, बस काम खत्म। तो उल्टवासी बोले थे अरे यार, जो है धनवा बिया, वो चला जाए यार, कौन मेर तोरे बात करत हो यार? हमें न तंग करो भाई। अरे रुको भैया, अरे भैया, रुको यार। काटे के भाई, जल्दी करिए, हम दूसरे के भी काटे के। ये चूतिया उतिया है। भैया, जाए दो बाबू, एका का बतावे? तुमका जाए दो इसे, काटे ना दियो। और पैसा ना वापस करबो? अरे, हमें कुछ औरो पैसा दियो भाई, तब हम जइबे तोरे खेत से अब। ये तो हम पूरा तोर खेत काट ना, तू कटबो नहीं की हो, तुका पैसो फ्री में दे दिए, तब तू कौन मांगत तो हो? हम तो कही थे, हम काटी थे। भैया, हमें परेशान ना तो हमें बर्बाद करबो का भैया? अरे भैया, काटो भैया, हंसिया ना काटो, हाथ से काटो। तो 500 रुपया बिस्सा लागी, तो हाथे से काटब। तो हमरन के वही नहीं ठीक रहा यार, 300 रुपया डन हो गया रहा। वो समाधान क्या है? 100 रुपया में के हम, ये 100 रुपया बिस्सा हम 100 रुपया बिस्सा काटे के बात किए हैं। हाँ। और पर्चा जौन लिखा है, पर्चा हमार तोहार मिलाई लो भाई। हाँ। नहीं तो चलिए उतरो ना, कोतवाली तोरे पर केस करी। यार, बझाई दीस यार। बहुत बुरा। अब 500 रुपया दियो, हमें घर जाए ना। जोगेंद्र भैया, सस्ता में ना बाजा। अगर हमें घरे भेजियो। अरे तो सर, 100 रुपया बिस्सा काटत रहा, तुम के लोग कटा लिए से सस्ता का? सस्ता में ना बाजा, तो ठीक है। क्या है काटत है, बताओ? काटे के बात है रहा भाई। लागत है गेहूं काटत है सटासट। हाँ। अब पहले हमार बात सुनो। हाँ, सुनाओ। 500 रुपया दो, मैं घरे जाके अगर तू भेजा चाहो तो कटावा ना चाहो। ले जा, अब ते पैसा चला जा बाबू। हाथ जोड़े थे भैया, हमार 12 और हुआँ तक पहुँचावे के जाई यार। अरे भैया, हमार कम से कम बियवा तो बच जाए बाबू, ते जा बाबू। ना, 500 और दे भाई, तब जइबे। यार, कहाँ से आए भैया? दे दो, काट के जइबे भाई। ना, ना, काटो ना। तो 500 दो, हम जइबे तब। जा यार, ते जा यार, ते जा भैया, ले जा पैसा कौड़ी को ले जा, ना दिए, ना।